पियवा चला गे परदेस, मोर परनवा लइगे, अँखिया कै निंदिया लइगे, दिल कै सुकुनवा लइगे, अँखिया कै निंदिया लइगे, अरे दिल कै सुकुनवा लइगे। अरे सैया चला गे परदेस, मोर परनवा लइगे। पियवा चला गे परदेस, मोर परनवा लइगे। अरे झिनकनवा। का बा? अरे काहे बहुत जल्दी आन हो रे? ऐ दौड़ता काहे जात हो? का परेशानी है? एक बात बताई? हाँ। वही जे वही दिन आया रहा नहीं? हाँ, जे आया रहा, हमका देख के गया रहा ना, वही फिर आया है। हाँ? अच्छा। हाँ, आवत अब देखा है, वो स्कूलिया लगा आवत है, हाँ। अरे वही, जे एक बाजी आया रहा। अच्छा, तो बड़ा दिन के बाद आए। आज तय होइ जाबे है का रे? और का? अच्छा, अरे तो छोड़ो तमाकू समाकू, हम चली था। अब की तू सबे बारात चलबे आओ, हमका लागत है, हाँ, अब की बात हमार बियाह खातिर आया, हमका लागत है तय दुकान करे खातिर आया है। अम्मा हमार कहत रही, हम करबे नहीं रहे, लेकिन सबे कहे लाग कि बियाह कइ लियो। जाओ, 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 द्वारे पे इंतजाम कराओ। हाँ, पंडित वंडित बुलवाओ, तय होइ जाए तोहार बियाह मुन्ना। द्वारे पे हम चली तो अम्मा पापा से बताई था, अब्बा आओ तोहार इंतजार करी था। हाँ, चली थे बढ़िया। आई थे मुन्ना झिनकन, तोहार बियाह हम ठीक से कराई। हमार नाव है कनौलाल। चले कनौलाल। बियाह तब होई जब जैतराम दारू पियब बंद कर लिहा, घर मा लेटरिन बनवा लिहा। हाँ, प्रधान जो रुपया दीना 12,000 का खाए पी ली, जब तक शौचालय ना बनवइहैं, कनौलाल बियाह होए न दे। आवत है, आवत है हो, आवत है। केकरे यहाँ जइहो भाई? हाँ, हमका पूछे के ना चाही, टोके के ना चाही, लेकिन केकरे यहाँ जाबो? अरे गाँव तोहरे आयन है। हाँ, अब कहूँ से आयन होय, रस्ता में ठाड़ होके खाली टोके खातिर ठाड़ भे होय। अच्छा, हमरे गाँव में आया है, तो ई बताओ, कौने गाँव में घर है? कंभरपुरवा, वह पसका किनारे, हुआँ से आई थे, वह परसपुर के आगे। कौन बिरादर हुओ? तिवारी होई, तिवारी। तिवारी हुओ? अरे वाह, ये तो बहुत बढ़िया। बियाह देखे आए हैं तोहरे गाँव। उनके बताओ, गाँव में लड़कियाँ हैं बियाह करे लायक? लड़कियाँ तो हमरे गाँव बहुत हैं। हाँ, जौने मन होय तौने देख लियो। एक ठो देख गए ना, लड़कवा पसंद आवा हमका, तो सोचन है पंडित वंडित बलवा के सोधवाई जाई। ई लड़कवा ठीक है, बस कब्बो काल गजेड़ी के साथे बैठ जात है। हाँ, दम दुई दम लगाए लिया था बस, और कौनो। हाँ, हो, कभी गलत कही था, कब्बो काल गांजा वांजा पी लिया था। अरे, ई का कहा था? अरे, कौनो खुन्नस से, कौनो जलन से बुराई तो नहीं करत हो लड़कवा, हम देख गए ना, नीक लाग रहा हमका। अरे वाह, घबराओ ना, घबराओ ना, चिंता के बात नहीं। आजकल के लड़के सब नशा पत्ती छोड़ दो तो कीने करता है। हाँ, घबराए वाली बात नहीं है, कनौलाल के बात के बुरा ना मानो। अब तू बस बतावत हो। आओ, ओके महतारी के संस्कार कस है? महतारी के तो कोनो गाँव के मेहरुअन से पूछो, वही बता पइहैं, क्योंकि कनौलाल कौनो मेहरू बारे में ज्यादा जानकारी नहीं दे सकत हन, क्योंकि गाँव का सारी मेहरुआ हमार भय औलाद है। हाँ। कोई हम ससुर लागी थे, कोई जेठ, तो यह के बारे में ना बताए पाए, लेकिन बाप का संस्कार बताई। बाप का नाम है चैतराम। हाँ, बस ये कब्बो कब्बो होश में रहा था, बाकी दिन में बेहोश रहा था। मतलब तबीयत बहुत खराब रहा थी, बुरा ना मानो, बेहोश हो रहा था। हम का करे कही कि मैं दारू पिया था, हमसे का मतलब? हमका लागत है कि कौनो खुन्नस है तुमका, कौनो परेशानी है, तब तू है मेरे कहा था। लड़का में कौनो कमी ना आई, कमी जौन रही तौन हम बताए दिहन। महतारी में कौनो कमी ना आई है, जौन रही तौन बताए दिहन। हम जनता रहे तो बताइब का, लेकिन बाप के जतरी बात बतावा है हम, कमी हो गए हम कुछ नहीं। बस यह है, ये कुछ बचा नहीं है, सब निपटा दिहन। का कहा था? सब निपटा दिहन, सब खत्म कर दिहन, सब खत्म कर दिहन दादा। खेत पात कुछ नहीं बचा, सब निपटा दिहन, सब बेच के पौवा चढ़ा लिहिन। हाँ। हमरे साथे आस करत हो कि और गाँव में ब्याहू आवत है तो वैसे करत हो, वैसे बतवात हो, कोही के बारे में वैसे उड़ावत हो। हाँ, होई ना देबो तोहरे आस मनई गाँव में रहे तो ब्याह न होई दे। कह दियो ब्याहवा, गाँव में और कोई पूछ जाँच लियो। और एक बात और बताई, अगर कोई पूछी कि गाँव को कोई मिला रहा, तो ई ना बताओ कि तुका हम मिले ना हो। भैया, तनी आपन नाव बताओ, का नाव है तोहार? कम से कम कोई पूछी तो बताई बताओ। याद रखो, हमार नाव है कनौलाल। हाँ, फिर मुन्ना दिया लाल होइ जाई, हका जान लियो, चाहे जहाँ तिवारी होइ जाओ, चाहे जहाँ तिवारी होइ जाओ, एक बात जान लियो। हाँ, दिया लाल होइ जाई, हमार नाव है कनौलाल, यका याद रखियो। और सही बात बतावा है, तोहार मन होई तो कह दियो, अब याद जरूर करो। गाँव में और लड़के हैं, उन्हों देख लियो। और हम इनाए है कि झिनकन से कौनो जलन है हमका, जतरा रहा उतरा हम बतावा। हम पता करब, अब अगर साँच नहीं ठहरा, तब हम बतावे में चूकब ना कि भैया एक जने मिले रहा, रस्ते में हमार ख्याल हाल चाल पूछ लिहिन। अब हाल चाल पूछ लिहिन, हाल चाल बताए दिहिन, हाल चाल बताए दिहिन सम्यर। हम कहब जरूर भैया, चूकब ना। हाँ। तो जाओ भैया, तू आपन काम करो, अब आइन है तो लड़का के द्वारे तक जरूर जाब। अब जाओ आप, ऐसे निकल जाओ। चले कनौलाल, चले। जवन मेर तू तारीफ किहो है घर भरे के, लड़का से लइके महतारी बाप तक, जवन मेर तू तारीफ करेउ है, अब ये कब्बो भुलाब ना। हाँ, भगवान अस करते जवन तू कहेउ है, उ सही ना ठहरत, नहीं बियाह तो न करिहे तिवारी, हमका जाए दियो। हमार नाव तिवारी है, तोहार नाव कनौलाल है। ई कोई दूसरे घरे तो नहीं चले आयन? है कोई भैया? कोई है? नहीं, नहीं, क्या हो? का बात है? भैया, लंबी लाठी चौड़ी लिहा हो, लंबी चौड़ी लाठी लिहा हो भैया, देख के तुका तो वैसे डर लागत है। दादा, तू हमरे दोनों रास्ता बनाया है। भैया, रास्ता भुलाई गए है, एक जने मिले रहा, आँखी से थोड़े, हाँ, दिक्कत मा है, भगवान उनका एक आँख नहीं राखिन। कनौलाल भाई तुका भेटाई गे, ई तो बहुत अच्छा बा। हाँ, कनौलाल जस कहो। तो वह बताई ना, नकुनक सोझे चले जाओ, नकुनक सोझे तोहार घर परी का। केकरे जाबो? भैया हो, आंधा चैतराम खे, उनके लड़कवा हमका बड़ा नीक लाग। हाँ, तो सोची थे पंडित बलवा के सोधवाई लेई। वाह, तुका और लड़के का आपको नहीं मिले कि कोनो और दोसर गाँव नहीं मिला? हाँ, कि क्षेत्र में कोई लड़के रही नहीं है, अब तू झिनकन के बियाह करबो? तारीफ तुहू करबे हो का? नहीं, एक जने मिले रहा वही कनौलाल जका बताओ तो खूब तारीफ किहिन उनके घर भरे। अब भैया, अब तारीफ सुन ना पइबे, या कान भर गा है, या कान बचा है तो राखे, या हम रहे दियो, कम से कम जेकरे द्वारे जाई थे उन्हों हाल चाल सुनब। तो ई भरा है, ई का ना भरम बाझो, तारीफ ना करो। हम जानी थे गाँव घर के मनई कौन में तारीफ करत है, जब कोई के बियाह कौन परत है, कोई बियाह करे आवत है, बियाह बर देखुआ आवत है, तब गाँव के मनई कवन में तारीफ करत है, हाथ पड़ोस के, ई हमका ना बताओ, बहुत अच्छी तरीका से जानी थे हम। हाँ, बहुत अच्छी तरीके जानी थे, हमका ना बताओ, तारीफ ना करो। हाँ। ठीक है, तू चाहे जहाँ से आए हो, जहन्नुम से आए हो, और जहन्नुम का जात हो, हमसे का मतलब? ब्याह करे आए होए और चाहे तू आए होए गमन करे, चाहे तू तय करे आए होए, चाहे तय करवावे आए होए, नंगा से का मतलब? भैया, पहिले बताए दिहन कि गाँव के मनई और खासकर पटीदार न चाहिए कि पटीदारी में कोई लड़का ब्याह होए, तो ई सब न करो। घर में तोहरे लड़का बच्चे होइहैं, अगर ऐसे कोई और उकसावे और उकसावे तो कस लागी। जा, बहुत भले मानुस लागत हो तू, पता नहीं कहाँ फंसिन गयो चैतराम पूते के चक्कर में। कनौलाल भाई मिले हैं, वाह। हमार मन होई करब, हमार मन होई ना करब। भावी संजोग होई तो तोहरे अस और उनके अस मनई लाग रही है, कोई मेट न पाई। जाई था, गलती से चले आए ना तोहरे द्वारा, चली था। भैया नमस्कार, पाए लागी। हम अवध क्षेत्र के जितना लोग हमका प्यार देत हैं, उन्नति फिल्म्स हाउस के जरिए हमार वीडियो देखत हैं, उनका सबका रमेश दुबे रमेशवा की तरफ से, मजनू लाल की तरफ से, कनऊ लाल की तरफ से, लुटावन की तरफ से, निहोरन चाची की तरफ से, बहिरा चाची की तरफ से, झिनकन की तरफ से, ननकन की तरफ से और नंगा मिसिर चाचा की तरफ से, सबकी तरफ से आप सबको बहुत बहुत धन्यवाद। नव वर्ष आने वाला है, उसकी अग्रिम बधाई देता हूँ मैं आपको, क्योंकि लगभग एक महीने के बाद में नव वर्ष में हम सब पदार्पण करेंगे भैया। और भैया, हम आप लोगन से ई कहा चाहित है कि हमार तमाम लोग कॉपी करत हैं, तमाम लोग वीडियो बनावत हैं, हमरे चैनल के नाम से चैनल चलावत हैं। भैया, हमार एक्के चैनल है, जौने के नाम है उन्नति फिल्म्स हाउस, और जेह पर 1,55,000 परिवार हैं। आप लोग इधर उधर भटके ना, आप लोग इधर उधर गुमराह ना होएं। सिर्फ एक चैनल है हमार, जौन के नाम है उन्नति फिल्म्स हाउस। हमरे चैनल पर जाए के वीडियो देखा कीन जाए, खूब प्यार दीन कीन जाए। सब्सक्राइब नाहीं किए हैं तो जरूर करें, और वीडियो देखे के बाद आप लोग लाइक जरूर कइ दीन करा जाए, शेयर कइ दीन करा जाए। आपके भाई मेहनत करत है, अपने लिए मेहनत हम नाहीं करीत है, अपने भाषा के लिए मेहनत करीत है। और हम चाहित है कि समाज में जागरूकता रहे, समाज के हर पहलू पर ध्यान देइत है। तमाम वीडियो आपके बीच आवे वाला है, हर सब्जेक्ट पर हम वीडियो आपका देबे। आप सबके आशीर्वाद ले खातिर, आप सबके आशीर्वाद पावे खातिर हम मेहनत में कब्बो कौनो कमी ना रखबे। आप लोगन से यह निवेदन है कि हमार चैनल सिर्फ एक है, उन्नति फिल्म्स हाउस, और कोई चैनल नहीं है हमारा। फिर अगली वीडियो के साथ हम आपका मिलबे। नमस्कार, धन्यवाद, प्रणाम।